कहो। का? कुछ करे वरे के नहीं ना तोका? हरदम मोबाइल देखत रहता तू, हैं? का करे का है? हमका का करे के है? पढ़ते लिखते नहीं तू? अच्छा, अपने करियर के बारे में तू कबो नहीं सोचता, हमका का करे के है? तू सोचत है ऊंच नीच? अरे पढ़ लिख ले, कुछ बन जा। ऐसे ही कर तोड़त रहता तू। अबे गिरगिट मुड़ी लड़ावत है हमसे। का, अच्छा बताओ। कौन तोसे मुड़ी लड़ावत है? कौन जबान लड़ावत है? अरे मुड़ी लगा दे तो तू पागल होइ जाबे। समझता है? तू पहले ये बताओ, अपने करियर के बारे में कबो कुछ सोचत है? हम ना सोचत, तोसे का मतलब है? तो का करे के हमरे करियर के बारे में? तो कौन टेंशन होती है? सुरती खाता तोका नहीं देखात है कि हम करियर के बारे में समझाओ? मतलब हम सुरती खाती तोका दिखाता है। हाँ। अबे तोहार पढ़े लिखे की उम्र यह, ओका नहीं दिखाता है। हम ना देखब तो के देखे? तो बताओ, ऐसे बताओ, कबो अकेल रहत है तो तू अपने करियर के बारे में सोचत है कि हम का करबे? हाँ। का सोचत है? ठीक है। का सोचत है, बताओ। जब हमार मोबाइल बंद हो जात है, जो कि चार्जर में लगाई थे ना, तब अपने करियर के बारे में सोचे। No, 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 no. ठीक से रहो। तोरा ये कुर्सी, तू कुछ ना कह पउबे। तू बैठे बैठे खौफ देखत है, मंत्री बन गया तू, मंत्री। सही से रहा कर यार, सही। मारते हैं। अब से फिर नहीं जा रहा। अरे! जा तू बैठे बैठे प्रधानमंत्री बन जाबे तू। इस्तीफा दे वाला है सब तोरे खातिर। पगलान यहाँ कुर्सी, गिरगिट मुँह ले, मौसमी है दांत ले, हरदम चैन चैन चैन।